देखत हा बहिनी, भिनौखै से केतने जुअर घाम निकरि आवत है। मारे घाम के जैसे चिनगी निकसे लागत है, चिनगी। खेते से माने निकसे के मन नाहीं कहत है। 8 बजे से एतने जुअर घाम निसरि आवत है कि हम काव बताई। जाने नहीं पड़ता है कि आषाढ़ सावन लागा है, कुछ लगता ही नहीं ना। दो तीन रोज भगवान यस बरसे, मारे टियल दिहिन मार पानी पानी। अब लागत है धान सान झुरवाए लइहैं, दुई पानी सींच देहें बहिनी, तब ऐसे लागत है हमार धनवा कुम्हिलान जात है। का जनी कैसे होई गा बाय। ऐसे नाय समझ में आवत, धाने के खेते के मेड़े जाइन का नाय मन कहत, धान देख के ऐसे धान होई जात है। और धान बीचे खूब बढ़िया पानी पावत रहा, हरियर हरियर देखे सुंदर लागत रही खेती। अब काहे कैसे झौंस झौंस जात है, कवन दवाई करी? का जनी रुआग उआग लाग गई बा हमरे धनवा में कौनो, ऐसे पियर पियर होई गा, वैसे पियर मियाँ घा होई जात है। इतना निराइत है, इतना खुरचित है, सुबह रही है जान ले सीतिन में जाई थी खेतन में का कि जाई मेड़ डाँड़ छोल दी कि वहू से गिंजा साफ लागे, धनवा नीक लागे। अब कहा जनी कैसे जर झौंसा, जर झौंसा है से देखात धनवा, कुछ समझ ही न ना आयो। दुई बोरी खाद ढकेलवा देहन, खरे के दवाई यही तान छड़वा देहन, तो जब से लगान तीन चार पानी सींचबो भयन, मुला समझ में ना आवत है कि का होइगा हमरे धाने में, कुछू ना समझ में आवत है। देखत हा भैया बहिनी हरा, देखत हा हमरी पतोहन के सहूर, ऐसे तोहरे घरे के पतोहे करत ही कि ना करती, तरी जौन होइगे। अबही मारे मोहे जूठ ना लाग है हमरे, मारे भूख के यही जान ले पेट कौरियात है, थकाई लाग गए। हम कहेन लाल ठिया दुआरा खिंचा बैठ के सुहता ली तो जाई देखी हमार माई हरे काव करती हैं काव ना है। ऐसे जैसे लागत कब कब मन कहत लइके डंडा सबका भगाई दी घर से, हम अकेले आपन बनाई खाई, जैसे मन कहे वैसे, चाहे नीके चाहे बेकारे, जाए उच्छिन होई जाए, जहाँ मन कहे तीन का तीनों जनी चली जाए, सब एक्के खानी है भैया, सब एक्के खपड़ा के नउहाई। एकरे दुई चार मनई निरुवैया खुरचुवैया बाटे, उ कह लिया तह जानी नाय पड़ता है कोनो कार कि जान परत हुए। सब आपन आपन निरा डारता है, न मनई हियत है, न मजूर हियत है। आ हमरे घरे सब जनी सुकुवार ही हैं, सुकुवार बैठ के दीह बनावती हैं घर में, सुंदराती हैं, गोराती हैं, सुंदर हुअती हैं। कार करे के मने नाय कहत है, एक्कौ जनी के गिलाव कई डारी कुछु। डाल नहीं ना कि जल के निरुआए डारे धान, मेड़ डाँड़ छोड़ाए लिए, छुट्टी मिल जाए मजे मजे। एती के दिन होई गा बहिनी, यही जान लिया घामे में धान लगावत लगावत होई गए रहन करिया, करिया होई गए रहन। अब किंचा दो चार रोज ब्लीचिंग व्लीचिंग लगा ली, फेस पाउडर वेस पाउडर लगा ली, फाउंडेशन वाउंडेशन, किंचा गोरा आई जाई बहिनी, किंचा सुंदर आई जाई। देखत हा, एकदम मुँह हुआ कहा जनी कैसे झौंस गई घामा में, धनवा लगावत लगावत ही जान लिया, न जनी कैसे होई गए हम। देखती है ललका जीजी, देखती है बड़की जीजी के भैंसी के छुअत एस बाटी एकता। दूसरे लइके बैठी हैं, देखती है मेकअप के कीते सुंदर आती हैं। ई नाही कि लाओ खेते से आने चली जाए, तबे तो बुढ़िया बरबरात है, आने से नाही बरबरात है बुढ़िया, यही से बरबरात है। हमरे तोहरे पटैती में चूर रहती चूर, खाना बनाई तो खाना बनाई, और बहिरे निकसी तो बहिरे चलाई। नहीं त ना, अब बनावा जाता त बैठ के अपना मेकअप करती हैं। ई नाही कि बनवावे, साग कटा लिए, मरसा धरा बा, झुरान जाता है आज कई रोज से लाई धरा बा। अब यहीं तो होता चर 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 यही मनई करी हैं, इनका कुछ न बोली हैं। अरे मटका न किंचा और सुंदर होती ना, तो उन जनी काव करती हैं मटका में। ए तो कहा किंचा करिया कोरिया बाटी, देखे में नीक ना लगती। दूसरे नाटी बाटी, और तीसरे जौन है मुँहट के बाटी, मुँहट के भैंस। अपनी सबकी नहीं होती ना सुंदर मुंदर, पातर छीतर, तो इनके भाव ना मिलता है। जानी दखिना है बहिनी, एता कहा कि करिया, अपनी मोटिया है, करिया तो भला ज्यादा नहीं ना, लेकिन मोटिया है, यही तो बड़े जने इनका बहुत कम पसंद करत है। यही से भैंसी के छुअत एस बाटी, जहाँ बैठ जात उठे पावत ही है, कि उठ पावत हुआ ज्यादा, तो कहा इनसे टहल सपरे, लगा लिए स्मू पाउडर, तले वही खटिया पे बैठ के कचर, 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 कचर कुतुनियन किनारे छांटे रहे। और कौन कहा रहा है? लड़ाई करे जाने, अब बतला है जाने बस। बड़ी बड़ी नीक नीक बतही आवत है इनका बतलाए में, बहुत बतूनी थइये बाटी। बना डारा जल्दी जल्दी, बना डारा दू जनी। नहीं अब्बे आई बुढ़िया ना, तो भात दारा उतार दे, उतार। एका जान लिहू कि तब बनाए रहा जल्दी जल्दी, भूख हमरे लागतिया है, खाई। 1 घंटा लगाए बाटो, चली किंची आराम से आराम करी पहुड़ के, गर्मी लागतिया है। तहाँ सबका तो जीवनी न होए बनाए के खाने, 12-1 बज जइहैं कि बन जाए खाना तहार दू जनी के। बैठी रहबू दू दू जनी यहाँ, तबो नहीं बनाऊ, तू लाओ सवेरे बनाए दी, सौखेरे बन जाए, खाए पी लिए सब ही। ए बहिनी जरे जाए, लिपस्टिकिया ना लगाइन हो, लिपस्टिकिया, अखिया में कजरवा ना लगाइन, कजरवा किंचा लगा ली, अब फेस पाउडरवा तो किंचा लगा ले हम, अब कजरवा ना लगाइन। लगा ली बहिनी, दो चार रोज देहिया का अपने शरीर केयर कर दी, चेहरा का सुंदर आ जाई, नहीं तो का जानी कैसे करिया करिया हो जात ही, कुछ समझ ही ना हो, गला का दाना निकल गया, का जानी कैसे शीशा में से दिखाता है, पता नहीं कैसे। हे बड़की जीजी, बड़की जीजी, का बैठी है हो, हमारे सबक सगवे काट दे तू, बैठी है। बकतही छाँटे बाटी, हुआँ से मामिला छाँटती हैं, बतावती हैं, "बना डारा जल्दी जल्दी, बना डारा।" ई नाहीं कि लाओ करा ली, जल्दी बन जाए, छुट्टी मिले। तो मेकअप सो करे बैठी हैं, सुंदराए, सुंदराए के तो पेट भरे इनका। का कहू, का कहू? मरचवा के सगवा ना है? बे, बे तुहू का काट दिया बे दू जनी का। एका बताए दीत है कि तो हमें टहले का ना अढ़े साइड पे। समझू कि ना समझू? दू दू जनी घर रसोइये में बैठी है, का चूल्हा में हाथ गोड़ डाए बाटू, एक जनी काट नहीं सकती है बैठ के। हिला हंसिया लेके काट ली, चुप्पे काट के छौंक दिया, चुप जाओ है चूल्हा पर भात उतार के। एका जान लियो, जीव ना जा रखी तो। बकतही नहीं, अढ़ावा त ना शरम लागत, अढ़ावा त। लाओ हमसे बड़ी चढ़ी इनका का अढ़ाई, दू दू जनी बाटी तबो नहीं बना सकती, अढ़ाई नहीं है, जाना इनका लड़का ठारी है अढ़ावा थी, सब जनी। अब तुम्हें बता देता है बड़की जिज्जी, हमहू जो बनाए होबे ना, तो वही लागे आऊ, परस देब खाए लिहू। अब पहिले से ना मुँह फैलावा कि बनावा जल्दी जल्दी, भूख लाग गया, खाबे। एका जान लिहू, नहीं तो ठीक है ना खाई। जब बनाए होबे तब खाऊ, ना बनाए होबे तो वैसे उपासिन रहा। एका जान लिहू बड़की जिज्जी, मेकअप कइके खा लिया, मेकअप कइके तोहार पेट भर दिए तो करा मेकअप खूब। तो ललका जिज्जी हमके कौन कहा रहे? यहरी दुई गाल बतलाई, वहरी दुई गाल बतलाई। सज बज लिए, सज बज लिए बढ़िया से, लिपस्टिक लगा लिए गाढ़ गाढ़। चला लौंडन का देखावे ओइठना पर बैठ के, और कौन काम है इनका? हमें तो राजगद्दी बैठाए होबू का दू जनी, हमें कौन कार है? हमें कार थोड़ो बा, हमें राजगद्दी मिली बा बैठे का, फिर बैठाए बाटू तू दू जनी। ऐसे हम टहल थोड़ो करी थी, बना के धर दिया तू, आज परस के खा ली थी और खा के चली घूमी थी, बहिनी दीदी करी थी। हाँ, दू जनी तो टहल लिया, हमारा टहल बहुत है ना है, ना हम काम करी कुछ। का हो, सब जनी के बन गए खाना वाना कि नाहीं? मिले उले कि ना मिले आज? 12 बज गई, कहिया खाना मिले तोहार सब जनी के यहाँ? कहिया बनी? कौने सम्मति में? भाई तो देखी ताहे दहन धरा बा तोहरे घरे, कुछ बनबो तो नाहीं भवा। कौन बनवा बनौती हो बहिनी हरो? आय? बनत बा बूढ़ा, का हाथ गोड़ डाल दी? हाथ गोड़ ना डाल देबे, जान गऊ कि नाहीं? जब बन जाए तो गोहराऊ वही लगे आऊ खाऊ, चाहे तक पहुड़ा, एका जान लिहू बूढ़ा, तुहू ना उपाद मचाई दिया। वही 1 घंटा लागे खाना बनावे। अरे बूढ़ा। उपाद ना मचाई दियो बहुत, एका बता देता। और खाए के मोटाई चढ़ी हुए ना, तो वो हमें बताई दिया, ओके दवाई हम जानी थी बढ़िया करे, जान गऊ कि नाहीं? अरे जानतू ना बूढ़ा, कब्बे से इनका दू जनी के हम कहत ही कि जल्दी जल्दी बनाओ, नहीं वो बुढ़िया आए तो बहुत बोले, भूखान होई है, तो सुबह के गए ही, लेकिन भाई इनका भी तो कुछ जान ही ना पाते, बतलाए बतलाए जुटी है, अपन देखा कब ले बनावत ही, बतलाए बतलाए बनावे दे, कौन दिक्कत ये है? हाँ ना तो बतावे जानबे करत हूँ बड़की जिज्जी, तुहू बतावे जानत हूँ, तीन में तेरह नौ बाईस लगावे बहुत जानत हूँ, ओके बाद नहीं जानतू। जानी बड़की जिज्जी, तोहार हम जान लेहे, आपन काम बनता तो हर मजा जनता, वही के से निहा दी है तोहार। अरे मोटकी, भिनौखे तो स्नो पाउडर लगावे बैठी हस, तो स्नो पाउडर लगा के सुंदर हुए बैठी हस, ते ना कहला साग वाग काट दी, जल्दी छौंकाई दी, लहसुन फासुन निकल दी, बैठ के दुनो बनावती हैं तो गुअर हुए बैठी हस, तो सुंदर हुए। का करी बूढ़ा, देखा ना करिया कुरिया होई गए एकदम, देखा तो ना, वही घामे मार के तरह दिन से लागे पंद्रहियन होई गया, हाथ वाथ एकदम करिया होई गया, मुँह सु दाना दाना निकल आवा, तो का करी बूढ़ा, ये इचिंग ब्लीचिंग लगा गुअर न हो तो ऐसे रहबे सारी जिंदगी। बड़ी हुआ से आई बाटू लम्बा दारी बन के, तुमका कौनो चीज नहीं। तू देख मांग तू, कि केहू के खात देख मांगो, केहू के पहिनत देख मांगो, केहू के लगावत बिगावत, आईकअप माइकअप देख मांगो। अदनी के सब मनाई हो तू। भाई गए 2-4 साल ना, हम रहत कुम्हिलाई गई तू, कुम्हिलाई गबे भाई।